आज नया साल है, हमार मजनुआ ई बगिया में बोलाए रहा, इतना देर होइ गया, अबहीं तक आयस ना, ला तनी फोन लगाई तो। बहुत तेज हो रहा है। लागत बा नेटवर्को के ठंडी लग गवा, दुइ तीन दा लगाए, अबहीं तक लाग ना। हाँ, हाँ, अब तो घंटिया जात बा। हाँ, हेलो, हैप्पी न्यू ईयर। अरे हमार करेजा, तुहूँ का हैप्पी न्यू ईयर, नया साल मुबारक हो। और का हाल बा? हेलो, हैप्पी न्यू ईयर। सबसे पहिले तोहे लगे हम फोन मिलाई, सबसे ज्यादा तोहका हम मानित है। अरे तो हमहू तो बहुत तोहे मानित है। देखा हमार बात सुना, बहुत तोहसे हमार मिले के मन करत बा। हम तो अबहिन ऑफिस में हई। तौबा, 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 सारा मूड खराब कर दिया। ओए, इतना तेज से काहे आवाज आवत बा? मनई मजदूर कुल लाग हन, काम करत हन न, तो उहे अवजिया आवत बाटे, इधर उधर करत हन लोहा लक्कड़ कुल। अबे साले। अच्छा, कुल बात छोड़ा, यही बगिया में आवा, बहुत ज्यादा तोहार देखे के हमार मोह लागत बा, नाहीं त हम चल जाब घरे। रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। जवन चाही तवन हम तोहरा खातिर लाए है ई बगिया में, बस जल्दी से तू आवा, तोहरे खातिर गिफ्ट लेके आए है। चला ठीक बा, तब रखा, आवत है। अरे, ये दम पे दम पेले हैं, के है? हेलो, हाँ भौजी। हेलो, कहाँ हया? कब से फोन लगावत ही, बतावा कहाँ हया? रास्ता में हई, आवत हई, काहे परेशान करे हऊ? गाड़ी चलावत हई। बड़ा हरामी हो बेटा। तोरे खातिर गिफ्ट उफ्ट लेके आए रहे, बतावा। बगिये में रहा, हम पहुँचत हई, 5 मिनट ज्यादा से ज्यादा लागे। आज अपने सरसों में सारे तू दबंगों के दबंग, आजी तू ले ला हर जंग। हग हग के एकदम चुल्लुर पाती खेली डारे हन एक एक जनी। अगर सरऊ के भेटाई गया वहने, तो आज बवाले हुई जाई जुट। ठीक बा भौजी, आवत हई हम। सारे काटे बा हम्मे सरसों, त हग हग के लीप डारे हन एकदम सरसों। आवत हई भौजी, हैं, ठीक बा। तनी रखा तो। का हो? करे त कहाँ हगी के आवत है? अरे हम तलवा में गए रहे हगे खातिर, तोहरे सरसोईया में थोड़ी न जात है हम हगे। सरऊ यहाँ सुहाल खाली सरसों हमार बा, और केहू के सारे के ना बा वहाँ। आ तू हगी के लीप डारत है, आ घरे एका वाले का पकड़े है? पकड़े है ना सरऊ, तू चला अपन हगा उठावा ही लागे। अरे हम तोहरे में चला देखा दे तो हैं, हम तोहरे में ना हग के आवत है। सरऊ के हगे न इतना सरऊ तू डींग हाँकत है ना। का गरमात है, आ? तू हम्मा हगत देख्या है, आ? कौन कुरुप बा तोहरे लगे? सरऊ तू महा झूठा है, हम तोहके बहुत का झूठा? जानत है। तोहरे अलावा केहू हगे ना, बताए दे। क्यों ना हगे बा? हम, दूसर केहू हगे, हम्मे नाम लगाई बा, हम तो ताले में हग के आवत हई। ताले में कैसे हगे? सारे यहाँ सुहन सरसों ताले में हगे के जगह ये ना बाटे। कौन कुरुप बा तोहरे लगे? बिहान के सारे हमार सरसों फुलाई के बाटे, हग हग सारे नाश कर दा, तेल पेरवाई बेकार आई जाई। कौन कुरुप बा तोहरे लगे? कुरुप बहुत बा। सरऊ अगर बोलबे, अब हाँ, अब मार दे। फटिया दे, बताए देत हई। मारम ना, एके फट में लगबा लहू फेंके। देब, हमहू जान लिया। आ, जल। हाँ, ऐसे दूबर पातर ना समझा हम्मे। कतल हो जाई बेटा। हाँ, कुछ ना होए का अगर पैदा। तू हग दे, हमें सरऊ अगर देख ले होइत ने, तो आर सरऊ काट लेता, उजरवे जुड़ते, हम बताए देत हई। अरे सारा हलते घरी एक छोत हगे बा, बतावा। सारेन भैंस तो ना आई हग जाती ने, साले मनई हो इतना ढेर ढेर हगत हेन। अगर ई भैंस होते न सारे तो माई चला एक पलरा हगतेन कम से कम। सरऊ लोग आवा भेटाई गया, क्यों पेल देबे ही आज सरसों के लगे ही बैठब आवा क्यों, यहीं चल के बैठब घरे न जाब आज। आज घरो वाले के बताए देब कि कौन सरवा हगत बा, आज ओका देख ले पहिले हम। कस दीदी, बड़ा परेशान लागत हऊ। ऐसे आ रहे घूमे टहरे। हैं। और अरे, और कहाँ तू? बढ़िया बा, महू ऐसे ही आ रहे, एक जनी बोलाए रहे, अबहिन तक वो अइबे ना करेन। के रहा, का नमवा है उनका? नमवा मजनुआ है। मजनुआ? उन्हें तो हमहू बुलाए रहे। अच्छा। अच्छा, बतावा, कैसन के हैं? गोर के हैं। गोर के लंबा के हैं? हाँ। दाढ़ी उढ़ी रखाए हैं? हाँ। कोट पैंट पहनत हैं? हाँ। बहुत फैशन ऐसन में रहत हैं ना? हाँ। अरे यार, तू उनका कैसे जानत हू? हमहू को नहीं बुलाए हैं ना। अरे यार, हमहू को तुम्हें बुलाए हैं, हमहू को बुलाए हैं। लागत बा दोनों जनी के उल्लू बनावत हैं, हाँ। पैसा चूसत हैं। लागत बा कि पैसा चूसत हैं, उल्लू बनाए हैं। चला यार, चला, अच्छा, आज जौन है। चला यार, जाइए दोनों जनी उनका मिलके कूटल जाई। नहीं, पहले मिल जाई, देखी जौन है उहे हैं कि ना हैं, दूसर हो। चला, ठीक बा। भाई, हो सकत है नाम एक्के होए। हैं? हाँ, दूसर के होए। ठीक बा। चलो, ठीक बा। देखा दीदी, वह आवत हैं। हाँ, उहे तो हैं, नहीं तो हमहू बुलाए रहे हैं। जा, अच्छा, पहले तू मिला। चला, तू जा पहिले ने। नहीं, तू जा पहिले, अब हमहू आते हैं। चला, ठीक बा। का हो? हाँ। अरे, तोहसे हम आवत रहे, रस्तवा में थोड़ा गड़िया बिगड़ गई रहा, यही के नाते आए ना पाए हम। और गड़िया थोड़ी दूर पे खड़ा किए है। झूठ पे झूठ, झूठ पे झूठ। रोडवा पे। और ये बगिया में रास्ता रहा ना, यही के नाते हम कहे चली तनी पैदले चल चली। तब का लेके आए हो, लेके आए हो कि ना कुछ? तोहरे खातिर तो गिफ्ट उफ्ट लाए है। लाओ तनी देखी काव काव लेके आओ। बैठा ही, बैठा, बैठा, बैठा। लाओ तनी देखी तो काव लेके आओ। एका बड़ा मस्त लेके आए हो। एका, हाँ, तोहरे खातिर कुछ बढ़िया लाए भाई। ई काव है? अरे, लड्डू। एका पहले खाओ हम। बड़ा मस्त लेके आए हो यार, बहुत मानत हो तू हमें, सही बतावत है, बहुत प्यार करत हो तू हमसे, तो हम देख लिए यार, बहुत बढ़िया लड्डू उड्डू लेके आए हो, सही बतावत है। और तुम्हें का चाही नया साल में, जान ला जौन मांगबू तवन हम दिल खोल के देब, तू दिल खोल के मांगा, दिल खोल के देब हम। का तुम्हें चाहिए, का बतावा? मैं कुछ ना चाहिए, आईफोन चाहिए। आईफोन चाही? हाँ। तोहे हम आईफोन दे देब, लेकिन हम देखत हऊ ऑफिस में से भाग के आवत है, अब जानते हो लोहा वोहा का ऑफिस है के, और लोहा वोहा काम होत हवे, ऑफिस में बैठा रहे, अब ये कुल तीन पाँच करत रहे, भाग के आवत है, कुछ लेके आए ना पाए है, ठीक है? अब लेके आइब हम, 2-3 दिन के टाइम दा, लेके आइब हम। तोहे आईफोन चाहिए ना, तोहे हम आईफोन लेके आइब। ई बतावा, अब हम कौन गिफ्ट देई तोहें? इनसे तो ले भैया, बोला, का देई? तो दुनो जने उल्लू बनावत है, तो तारा जैसे हम मनई कभो ना देखे। अच्छा, हमको सिखा रिया है। ई बतावा, का करे? अरे भाई, अरे हम कुछ ना करे हैं। तुम्हें सबके कुछ ना सुनाई करे, एकदम भाई, अपने मन के, एकदम से बतावा। बोला। अरे, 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 हम कुछ ना करे हैं, हम कुछ ना करे हैं, हम का बेवकूफ बनाए हैं? गिफ्ट चाहत रहा ना तू, हैं? बढ़िया से गिफ्ट पाया, अब गिफ्ट लेहे रहा। मेरे साथ ही ऐसा क्यों होता है? मैं जिससे प्यार करता हूँ, सब मुझे छोड़ के चले जाते हैं। जैसे तुम, जैसे भाई, मैं अब सबसे दूर ही रहूंगा। मौका देबो कियन, ओकरे बाद नहीं क्या गईबो कियन कुल।